यार, आज हमरे समझ में नाहीं आवत है। सुबेरे से हम दुकान खोल के बैठा ही और कम से कम 10 ठे तो पान खाए डाए भइया, समझत हैं? यार, ग्राहकवै कौनो नाहीं आवत है, कुछ समझे ना आवत है। सुबह शाम हम बाबा के जपित, भोलेनाथ के नाम जपित है, रामायण, कीर्तन, भजन सब कुछ करित है यार, लेकिन हमरे समझ में नाहीं आवत है कि 10 पान खाए डाए भइया, समझत है? 10 पान खाए डाए, अबे तक एक्कौ ग्राहक नाहीं आए। का जी, का होइ गया है यार? तोहका सबका अगर कहूँ ग्राहक हो तो भेजा हियाँ ना। यार, सड़किया पे एक लौंडा साइकिल से दिखाता है, और अब जौन अटे, का हो? हाँ। कुछ चाही का? हाँ, नमकीन चाहत रहा। नमकीन? कै रुपया वाली? अरे, 5 वाली। 5 वाली? अरे नहीं, एका ना। एका नहीं? एका। एका? यो नहीं। फिर? यही। ई वाली? अरे, ई वाली। ई वाली? यो नहीं। इहो ना चाही? ई वाली चाही। तो तू कौन नमकीन लेबे? कौन नमकीन लेबे? सब पर हाथ रखवाई हम। अबू, सब पर हाथ रखवाई दे है। तोका कौनो पसंद ना, घर कुछ सोच समझ चले कि नहीं? हाँ। सुबेरे से कौ ग्राहक नहीं आए, आया तू तुम्हारे हमारे खराब कर दिया, एका दे दिया, ओका दे दिया, ओका दे दिया। एक बार में सोच के बतावा और का चाहिए? अच्छा, गुटखा दे। गुटखा? हाँ। कौन गुटखा दी तोका? कमला पसंद। कमला पसंद। ना, राजश्री दे। राजश्री। कै ठी चाही? एक ठी। एक ठी? 25 रुपया देबे। 25 रुपया, 5 रुपया के 25 रुपया। 25 के देबे, ले खोज। अरे, हम लेबे ना करब तो नहीं किए। देखत है यार, सुबेरे से हम परेशान है, ये ग्राहक नहीं आवत। का चाही? कमला। एक मार वीडियो बनाओ दादा। अरे भाई, का बताई, सुबेरे से तो ग्राहक नहीं आए। और एके तमाकू। क्या बात, क्या बात। ठीक है, वीडियो बनाई, योगी जी लगे डाला। ले। अबहीं कहीं जाए के बोहनी भय, 10 पान खाए डाए हम, जाने भइया। आ तू हमरे सामने आज के बाद दिखाई जिन पड़े, बताई देत ही। जितना पैकेट नमकीनी किया है, तू सब का एका दे दिया, ओका दे दिया, ओका दे दिया। कौनो पहले से ना सोच के चला रहा। भूख लागी है का? अरे, भूख बहुत तेज लागी है। तो बताया नहीं का और चाही तोहका? अरे, अब का बताई अब? अरे यार, बहुत कुछ है, बिस्कुट है। तू बताए ना सकत है का चाही। जमाना बहुत खराब है भइया। अब तू बताओ, 5 के बजाय 25 बोलता तो के तोरे के लिए आधा घंटा से हमसे झक लड़ाया, हाँ। यही बिना ओके दाम बढ़ाए दे। अरे वाह भाई। समझत है? और हम भले दुकान खोले ही, हम सबसे हाथ जोड़ कहे, गुटखा उटखा जिन खावा करा। हाँ। आपो सबसे कहत ही। हाँ। गुटखा खाए से बहुत नुकसान होत है शरीर का। भूख पियास बंद होइ जात है, मुँहे में का बीमारी होइ जात, कैंसर होइ जात। अब भले हम 8-10 पान खाए ले, लेकिन तू सब जिन खाया। बोहनी होइ गया है। आप सबको बहुत बहुत धन्यवाद। आप सबसे निवेदन है, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करा। मिला जाए अगले वीडियो में। नमस्कार।